बतावा, इतना का कही जात है, गेहूं इहर पड़ा हो ना ओसाई के, इहर सरसों इहाँ पड़ा हउवे, बतावा पीट ना के। आतंक मचाई देब, ई इन्हन कहाँ है ना, आज तो ऐसन मार मार। अरे बाप रे। नींदिया का खराब करता है? इतना बढ़िया नींद रहत रहा, इतना सोवत रहे, तू आया खराब करे लागा। और हाँ, ई बतावा, ई गेहुआ जवन ह, ई गेहुआ हमें महार पर सटे ना? गेहूं या के महार कर दिया, गेहूं या के मेरे महार कर दिया, ई रखाए कहिया? ई कहत रहे पतोहू ना, एके का कहिया तो ओसाई के हटाए दे, भर दे कंडाले में ना। हम? हाँ। हम? हम रखा? नहीं, हम, हम, हम। हाँ, तो आज के आज के होते चाहे, और ओके, रात भर में चाहे, चाहे दिन भर में, ओके पीट के हटाई दी। हाँ, जा सुता तू, पंखा लगाई के हम कह देते हैं। चोकरा के एकदम। हेलो। ऐसे, ऐसे। हाँ, ठीक है। वो रखा लो। एक्कौ दिन ना मड़ई उजार के फेंक देब और मैं आग लगाई देब, तब सही रहे। एकर जौन बोकरा दी और ढील हो जाए, ओकरे बाद सबमर्सिबल चलाई के पूरा मारब मड़ई। कह देते, कह देते। ई बोझवा कैसे ऊपरा चला गई यहाँ? कैसन सबमर्सिबल लिया के का आग लगा दे? ऊ ना कहा थे, जैसे सबमर्सिबल चलाए के ऊपरा डाल दे पनिया ना, ठंडा ही रहे, आराम से सुतबू ना। हाँ। हाँ, हाँ, जा। तो अब ले आवत है? हाँ, ए भाई, है गेहूं हटाए के। हाँ, गेहूं हटाए के ना, गेहूं भीज जाए। हाँ, ठीक, हाँ, ठीक। जा, चल, चल, चल। कहो बूढ़ा, बुढ़वा कहाँ गा? ओके हम कहे है, जौन हमरे मोहार पर गेहूं है, ओके हटा के रख दे जाए के। और जो सरसों टार के खड़ा करे है, ओके ले जाके पीट ना। उ लेकिन सुनस ना, कहाँ गा उ? बुढ़वा ना पीटे, तोहई पीट के हटाए दे, तू दुआर मोहार चिक्कन हो जाए। हाँ, तो हमारी कुल करे भी रहबे करे, हमारी तो आई है यही बिदा ना, मतलब, तोहार सरसों पीटी, तोहार गेहूं कुल करी, हमारी कुल करे बिदा आई। वही बुढ़वा कतौ सुता बैठा होए, हम का हरदम देखत हई, बुढ़वा कहाँ हो, अरे कतौ सुता बैठा हो। हाँ, तो बुढ़वा से मिलब, तोहसे ना बहस करब, तोहरे मुँहे ना लगे, बुढ़वा से मिलब। तो झूठे चली आवत हूँ हमरे लगे ना बहस करे। लेकिन एक सेकंड। तनी इनके देखा, हम कहे हा कि ओके हटा। अरे लागत बुढ़वा हगबो नाय करत का। अरे मार के। कहे हम, अब का कहे हम? हम इतना बढ़िया सोवत रहे, गया वो भैंसो ना चक्कर के जगाए दिया, और अपना यहाँ घोड़ा बेच सोए लागा, हाँ? का भा पतोहू? हम का कहे हैं? आय? कहे सरसों पीटना पूरा और गेहूं उठा के दे, तोहार आपस में रख दिया। लेकिन यहाँ नीत लगे ना, आय? नीत मारे लगा यहाँ आके। एक काम करा, हमार बहुत हाथ गोड़ पिरात हुए, तू ही पीट दे, तो हम ओसाई देबै ने। का पिराता? ऊ कहत रहे ना, तोहार हाथ गोड़ पिरात हो, चला हम तोहे मीज देई ना, ओकरे बाद आराम से ओसाई देबै। एक काम कर, तब मीजा ही। आय? मीजा। मीजा। ई कहत रहे बूढ़ा ना, मतलब ऊ पतोहू ना, अपनी मौसी बुला ले तू, तो उनके साथे साथे फटाफट ओसवाए के और पिटवाए के ना। अबे साले। हमार मौसी तहार सरसों पीटे बिदा, गेहूं रखे बिदा रह गई बे। आय? गेहूं रखे बिदा रह गई बे। चापा बिदा अपना चब्बा पूरी छा खाए बिदा अपना खाबा। और आय हमार मौसी पीटे बिदा। मौसी पीटे ना देखा तो आज तो हाल सही था। मार तो हाल सही। अबे साले। ये के पागल, पागल करा है ना, कि ऐसा झौली ओढ़े के बा, हाँ? झौली ओढ़े बा, ओढ़े, ओढ़े, का तोर घर। अरे भौजी, तू दादा बहुत तात ले लत्तवा में बैठी हो तू थतिया बिठाई के। लत्ता में? कहाँ लत्ता? अरे लत्ता, लत्ता। ए तहार बाबू है पे निकाले हैं? हैं? रास्ता है तब है पे निकाले हैं? ए भौजी, ई कहत रहे ना, अपने बहिनी तय दे ना, हमले थथवा तले धात फूल लियाई हमने। तोहरी नाई ना, हमार बहिन घास करे वाली ना, ये कहाँ बा कि जौन घास के करे जाए? आ? कहाँ बा? तोहार बहिनी लहिन ना। हाथ काट रे करन जबाड़े के घरे का बा ना बहिन? अरे भाई, थुबेलवा देथे लहिन ना। तो तू देखे होगा। ए भौजी, झूठ ना बोलत हो। हमला थे अगल दइहे ना, तो हम उन्हें थोलवाई, थोलवाई ना, ओनहु ते दे देबै हम। कौनो जरूरी नहीं ना, हमरे घास की कमी नहीं। अच्छा ए भौजी, इतने बात तही। का? अपने बहिनी बियाहवा तलवाए दे तुमने हमार। बिहान का चक्कर पड़ा रहा था। आओ पहले मुँह देखा, तब बिहान के चक्कर में बात करा। 电两低。 देते आए थुबेलवा ही हम अपन फीता में। अच्छा, चलो ठीक है, बात करते हैं माई से ना। और हाँ, पहले सुना, पहले ना हमार सरसों हो थोड़ा पीटे की, वो सब तनी पीट देता, पीट के ओसाई के देता, हम पेराई लेई। अरे भौजी, काहे ना पीट देबै, तू अपने बहिनी तय दा, वो और हम मिलके ना फटाफट एकदम पीट ना पूरा, ओकरे बाद उ ना है, जब आए तो फटाफट मिल पीटा। अब वही तू अकेले पीट, पीट के ओसाई दा, ले जाके पेरवाई। त, हाँ, नहीं था। नहीं। 电两低。 तब एक काम तला ना, बोलाई जाए ना, तब दोनों जने मिल के पीट देब, जल्दी हो जाए। सरसों पीटे भी तो बोलाई दे ना, सरसों पीटे भी बोलाई दे। बियाह के बहुत ख्वाहिश बाटे, कपड़ा देखा या, कपड़ा देखा, बगैर बटन खोले खुल जाए। ए भौजी, ओई थो दाना तू दलमी हवे बहुत ज्यादा। तो गर्मी है, गड़िया खोल घूमा करा, गड़िया गर्मी लागत है। नहीं, थलिलिया में ज्यादा लागत है, दलिया में कम लागत है ना। एतले वजह थे, ए भौजी, तू अदल बोलाए देबू ना, देतू तोहार फटाफट पीट जाए दे ना। कौनो जरूर नहीं। बुढ़वा कहे है ना, मार भेजे पीटे ही नहीं, उ कोई पीटे जाता। बुढ़वा दान तू तोहले वाले में ताता हतल, हाँ? हाँ। आज तू बेलवा ताय पिए गल हा, दान तू ताता हतल, हाँ, ओए? ताहै हमार पतो थमत ला ऐठन हो ना, कि हमले उंगली के इठाले पे नाचत है। दब तही थे उठ, त उठ जात है, दब कही थे बैठ, तब बैठ जात है। त बड़ा ताली तत्ता ता तहन दानो, तहन अदल ऐठे लहा, त तू ताय पीते अपने धले आवत है। यहीं तातले पिए आवत है, दान तू, तब ताता है, ताय उता हाल ताल ले चला आइत है। और हमार पतोहिया इतना हमें देला था ना, कि दातई मंतल पूछे लागे, "बुलहु पानी लियाई, बुलहु थाना लियाई?" ऐठाई। उ अपने कहत होए, मतलब कि हम इतना डेराई, पता नहीं कितना डेराई था, उ उल्टा निकल गया हो। तोहाई तहा तला, तहाई ते हमार लगल लुन्नी ऐठे निकाल तो ओतले मुँहे फेंकी थे, और कह दे थे तुरंत तताल, तो तुरंत दाई के एकदम दौड़ के ऐठे ऐठे कतालत है। बुढ़वा हमार लुग्गर ब्लाउज रोज कचारत। 电两低。 और भैया सरसों पीटे के बाद गेहूं रखे के, गेहूं रखे के। लेकिन उता तहाय हम तधिया में अगल हदौ लही थे, तब वो देखे थे हमार को तो ये तुरंत एकदम ओतले मुँह फेंक दे के दाई कतालत है। मुँह फेंक दे। और का? अब बतावत, अब जब कैसे गलत किया? अपने बहिनी बियाह न करइहे, तौनो बात न धधला तला दाई दे। अब दाते हम धार खोलते तब आई। चलो। तनी सुबरा का चला, देखत ना है। चल बा, पकड़ चलावे। तब तोलहन के थाथे ना, हम तौनो ताम तलई न दाम, ताल तहाँ लियाई देले है। तोहले नाते हमार बोतली हेलाई गेल ही ताल, और हम्मे धले एकदम धोती धोती बाल माले रहन बाबू। अरे नाते हमने पकड़ी काले रात लई मरे, हाँ, हमने बाऊ जना लिया देला, नहीं तो हमने घरो ना जा पाई। अच्छा, आ ये बताओ था बुद्धि, हम्मे ज्यादा दिन बोला नहीं थी, धौका तुम्हारा। आज बोली ना हो, बताई। हुआ बात पिछवाड़वा मजी कितना इतना बात की कोशिश चल के वही तोड़ा की। तब तक तल, हम तो धौका ले आई, हम तो धान तोल लेबे अपने बोतली बिना, तहू ऊपर ले ना, तो आम तोल के लेते आवा दाए। नाही, बकरी लेके बा, तब चले, कोई बकरी छोड़ दे, बकरी ले चला, पूरा बकरियो चली, हमने हम हो तोड़ा। अले, पादल है ता तू धान, पादल है ता, अदल बोतली धले बनान है, ते तलब धात फटाफट उपार ले भाई, धात ले तलब बोतली था, जब बोतलियो ने हेले, और टिटोलो तेल ले। नाही, हमार पाऊ तब मारा लगी है, कहिया का बकरी ना चराई देती। हाँ। तब दोता है, हम ना तला। नहीं, नहीं, नहीं। ना बड़ा बड़ा 电两低。 टिटोला ता है जितना बड़ा। तनिको खट्टा ना लागत। हे, हे। ते तले वाले। जा, जा, हमने दोनों मिला चला। ते तले वाले ने। तब हम जाते तोल लेबे, धन, अपन, है ना, धनियो तोल लेबे। हाँ, तो हम बताए जब, लेकिन हम बोतली चलावे ना, तब जा, जा। ए, एक मिनट, यहाँ आओ तो धन करे है। ई पहिले तो नहन बताओ, तो नहन हमार आम तोड़ा था रोज ना दोपहर के में। हमने ना तोड़े, बताई। गजोधरा भैया कहले झौली लेके काले साथ एक झौआ आम तोड़ा। गजोधरा कहा था कि तो नहन तोड़ा था। और विश्वास ना होता, विश्वास ना होता ना। चल ले भैया, हमने पकड़ी जाते रहे, छोड़ा, हमने कहे चली पी के दादा का भैया बताई, बुआ बताओ, अभी तो हमने ऐसा रहे। अच्छा, अच्छा, हम चूतिया बनावत है, देखे रहे, तै तोड़त रहे, ई बीनत रहा। ए, काका, हमने कुल जानी रहे, जन ले। तू पतोही के अपने देखे भैया, साया ब्लाउज का चारा ताला, अब ज्यादा चिल्लइबा, गांव भर में हल्ला कर दे, बता दे। अच्छा, अच्छा, पागल सारे नहीं थे। अब देखे ना रे, वो हम एक कचार रहे जवन। मोबाइलिया में वीडियो बनाई ले, देखाई का? ला देखा। देखा। ई उड़ाओ, ये के उड़ाओ। कैसे उड़े? काहे उड़ाई, काहे उड़ाई? अच्छा, ए बच्ची, ई कहत रहे ना, तोन्हन हमार ना हउ गई सरसैया तनका हउ गई। कुछ नहीं। कुछ ना। पीट दे तोन्हन के आम बड़ा बड़ा देबे। नहीं, नहीं, नहीं। वैसे भी हम ले, मैं वीडियो वायरल हो जाए। तू अपन आम अपने लगे रख ले रहा, हमने जब चाहिए तो हमने जाके तोड़ी ले ना रे। हाँ। कौन कहीं देखा जाता तोरा बात हम चप्पला, चप्पला मारबो करब। चप्पल एक बाद में मारा, पहले जाए के जौन साया और ब्लाउज कचारा कराई गला, फिर जाए कचार ले। अबे नहीं, साले। वीडियो फिर से दिखा दे, ला देख ला। अच्छा, एक बच्ची उड़ाई दे। कहीं उड़ा दे, बनिया में मारा गिरा तो उड़ा दे, रख ले रहा भाई, तब तक ले रख ले रहा, जब तक ले आम तक पूरा खत्म हो जाए। आम खत्म कहीं छोड़बा ना तो। हाँ। अच्छा, एक काम कर बच्ची, तोहन के 100-100 रुपया देब, हमार सरसों तनका पीट दे जाने। कै रुपया ले ला देखी? हाँ? कै रुपया ले ला? 100-100 रुपया। बस, बस, दे दे, दे दे। इतना चाहते अब रहा। इतना चाहता रहा। अब वीडियो था रहा ना, अब वीडियो था ना वायरल हो। चल, चल। ऐसा ही हमने पैसा दे दे रहा था, वीडियो कहू केहू लगी नहीं। अरे, अब तुरंत पहले उड़ाओ, अब हमार नहीं पैसा दे हमार। और पैसा ले ले का? नहीं, अब ना, अब बाद में उड़ाई, बाद में उड़ाई, बाद में उड़ाई। ए, वीडियो भाई ना उड़ाई, पहले जितना पैसा रख लेन, इनकर पूरा पैसा घसीट के पिछोरा। ए, ओसे का मतलब हवे? तुरंत उड़ा तो हम वीडियो पैसा ले हमार। अरे वीडियो तो बाद में उड़ा दे। वीडियो तो हर उड़ जाई बाद में, बताई। जब पैसा हमने रोज डेली देता, अब वीडियो ये कहूँ ना देखाई। एक चीज बताई दे, हम चप्पल निकाल के तोहे सबके घर में बंद करके बाहर मारब, हम बताई देते। वीडियो ये तू तो नेटे से पहुंचे सबके लगे। तू चप्पल निकाल के मारा चाहे जूता निकाल के, अब्बा वीडियो यहाँ तान डाल ले ना, पूरा इंडिया भर नाची, चल ले। अब चल ले, हमने लेट हो तो चल, चल, हमने पकड़ के। इन्हन सारे गजब चूतिया बना देन, कब इन्हन वीडियो बना के हमार रख लेन। ये कुल पतोहिया के नाते होता, मन कहा देख के चप्पल निकाल के इतना मन। अब भैंस न बांधब, जात रहे भैंस बांधे ना, कुछ ना करब, चलते ही बैठे। अब सारे कुछ न करब, इन्हन पता नहीं कहाँ से हमार वीडियो बना दे, बतावा एकर हम साया ब्लाउज के सारी एक दिन ले जाए के गोबर उहिम लपेट के लिया के ढाई देबै, तब सही रहे। अब हम कुछ करब ना, हम चलते। हेलो। कुछ न करब। कुछ न करबा? ई कहे? तो कहा, हाँ, कि साया ब्लाउज में गोबर लिया के लपेट के खाई देबा? कहा था कि वो डारा हटाई दे, ई कहा था, वो गिरे तो गोबर लग जाए, ई हाँ, कहा तू था। हटाई दे, दूसरी जगह लगावा, बांधा ओके। ओके तो बांध सका तू। तू बांध में कुछ हो जाए? कुछ हो जाए? हाँ? ई कहा था, फोन अबही काहे रहा ना, तोहर मौसी बोलाइन जात ही, तोरे मौसी आने ना, बिहान आई। पहिला नंबर सरसों पिटाए के चाहे, दूसरका नंबर गेहूं रखा के चाहे, तब मौसी बोलावे, चाहे मौसा बोलावे, चाहे जे बोलावे। ई कहा था ना, अपने मौसी बोलाए दे, फटाफट पिटाई जाए ना। हमार मौसी तोहार सरसों पीटे, तो लाज नाहीं लागा? अब हम ई घर छोड़ के भाग जाते, अइबे ना करब। हाँ, अइबा तो